चलत हऊ हो, आय का करे हरियन जात हऊ? अरे हमारे जिज्जी देखना है कहीं चलो ललका जिज्जी देखि आवा जाए खेत हुआ त, तो कहन ठीक है चलो बहिनी। और जिज्जी तू कहाँ जात हो ये हरियन घर कवरियन ही जुनिया? अरे ललका देखना है बहिनी काव कहन भुला गयन तोर सबके काई से बताई के। हमरे बड़के भतीजवा के बियाह हुए, हाँ, त भौजी के बोलाई है, अम्मा बोलावती, "बहिनी चली आ, बहिनी चली आ।" भौजियो कहती, "बच्ची चली आवा, तोहरे बिना कुल काम अधूरा बाटे, चुल्हियो डाले के बाटे, हैं।" राम जाने भौजी हमार परेशान हो जाती हैं, रोज दिना भर में 10 फोन तो रोज करी हैं। तो वो कहन, "लाओ जाए जल्दी जल्दी सपर अपर ली और चली चूल उल डाल दी और बियाह बाद आई हैं, का चूल डाल के फिर आवे वहीं रहे तब आवे बियाह हुआ नुपकाई के।" हाँ हमारे जीजी तब का मने दादा चूल डालबू तो कितना दिन बियाहवे रह जाई, आराम से बियाह हुआ निपटा काऊ। लेकिन जीजी है हमरे सबके अक्का टोकवा नाई बताऊ जीजी है, जा जीजी हम तुम्हें यह जानत नाई रहन। अरे जा बहिनी, तोहरे सबके कहन का बताई, हाँ, काम बूत इतना बाटे, हम कहन का करे अपन काम धाम छोड़ के चलबू, आय? अ जिज्जी जातू काम बूत जाए भाड़ में, हाँ दादा, मने हमहू जाए तोहरे संगरे धूम वूम मचाइत, नाचित, गाइत, बिंजो बाजब, कुदरक्कित, आय? जा जिज्जी तू तो गजब कइ दिहू भला बे, सोचा तू अकेले अकेले हमही कुल देखी सुनी करी, अकेले लूटी, हमरा सबके ना लुटवेबू जिज्जी, हाँ। मने फुआ हऊ, फुआ के तो वहाँ ज्यादा महत्व बाटे। अरे जंतु नाई बहिनी, अकेले फुआ है, कौनो बहिन वहिन है ये नाई है, तो लूटब तो हम ही, एम्मे कौन कहे के बात बाटे। जीजी तोहरे ठीक बा दादा, हमरा तो छच्छा बहिन है ही। आ छच्छा बहिन में जौन मिला तो में से बांट चुन के मिला था। तोहर जीजी मौज है मौज, लूटो खाओ आराम से। अरे बड़की जीजी जात हऊ नैहरे तो कौनो गाना वाना सुना के जा जीजी हो। ना, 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 देखना है यार, तू गाना तू सुनाइबू, तू बहुत गजब गाना गावलू, देखना तू आज सुनाई देना, तो ना हम वहाँ जाके याद करी, तो सबके याद में खोई रही तोहरे गाना में, ना देखना हो। जा जीजी, ठीक है दादा, हमरे सब कहे तो तू गाय देलू तो लाओ, हमहू गाय दी कौनो में दुई टोक गाँव में बड़ी बात बाटा है। देखना है जल्दी गाओ का दुई टोक, नहीं तो हमार बुढ़िया कहूँ देख ली पंचायत करत ना, तो जाने भगवान अक्को करमवा नहीं छोड़ता है, अक्को करम नहीं छोड़ता बुढ़ंची टुढ़ंची। पिया मिले मतलबवा के यार सखी, वो तो समझे ना मोर सच्चा प्यार सखी। पिया मिले मतलबवा के यार सखी। गेहूं के कटाई में परदेस भाग जाला, गेहूं के कटाई में परदेस भाग जाला। हियाँ हम घुरचत घुरचत मरी जाली, खेत में घुरचत घुरचत मर जाली। सखी मिले पिया मिले मतलबवा के यार सखी, वो तो समझे ना मोर सच्चा प्यार सखी। पिया मिले मतलबवा के यार सखी। देखना बनी तो बात एकदम कहू दादा, कुल मर्दवा दहजरत पुतवा जतना हुआ थिन, सोचा थिन काम ना करे, काम ना करे परे हैं। कौनो धान के कटाई पिटाई में, गेहूं के धवाई में, हैं, कुल दहिजर पुतवा शहर बम्बई धइली है, जब काट पीट के धइली तो यहाँ दहिजर के पूते लोग, हैं। अरे का करी, मर्दवन के कुछ कहत नहीं मत जाने भगवान है। मर्दवन के हमरे से बोले तो बुढ़िया बुढ़ंची हमरा सबका को करम नहीं छोड़ते। हमारे जिज्जी तो घर घर क्या कहानी बा, कुल मर्दन के कहानी बा दादा। कौनो एक मर्दन के कहानी नाई बाटा जिज्जी हा। अच्छा ये लड़का देखना बहिनी, अब चली दादा ना तो हमार बूढ़ा अब्बा हेरत हेरत चली गई, कहाँ चल के घर छोड़ के, कैसे बतुआई के राम जाने के करे घरे घर दुआरिया देवे के बाटा है। अरे बुढ़िया टुढ़िया बड़ा बड़ा हमार शासन करत, लेकिन जाने भगवान ना, अगर आज हम नैहरे जाग मिना कर दी, त हम कहत है ललका देखा ना, हम अक्को करम नाई छोड़ब, हाँ भूल जाब कि या गाँव के पतुआ है या गाँव के बहुरिया हो या उनके पतुआ हो या का हुआ, हाँ भूल जाब। अरे हमारे जीजी, तू जज्बात करेलू दादा, इतना साल हो गया, चार चार ठे लड़का बच्चे हो गए, कुछ नाई कहू, अब का मुँह खराब करे जाबू जीजी, हाँ रहे दे, जौन बूढ़ा कहे तवन सुन लिया, का करबू। अब बाटू ललका इतना साल से सहत सहत बुढ़ाए गए, सहत सहत, हाँ। अरे इतना बोल बाती ना सहत बूढ़ा टूढ़ा ना, तब लोग जवान होई जवान, जाने कि नाई? मने कौन सा बिन बुढ़ाए गए, लेकिन औरो जवान होई तन के बतिया इग्नोर कर दी थे ना, लेकिन अब इग्नोर नाई करब। हाँ? हाँ? ये का भा माई लोग, काहे मुँहा बाइल है रे, आय? कौन शैतान तोन का भूत परिया देख गए, जवन डराए गए, चौंक गए, आय? का होई गए रे? अरे हमारे जीजी चुप रहा, चुप रहा, तोहर बूढ़ा तोहरे पीछे भाई, हमारे जीजी हो गजब है के जवन कुल बताए दिहु, बतुआत रहू। भग भता काटी तोर नहुन जसाटे हैं, मन में केहू डर धरी बाटे। हाँ, हाँ, लोला लाल के नानी, काहे तू डराबू है? मने तू हमार सास हुआ, मने तू डराबू दादा हमसे, हैं? तू दसवन के माई हुआ, काकी हुआ, भौजी हुआ, नानी हुआ, हैं? तू डराबू माई नहीं के? हे बूढ़ा टूढ़ा, हमसे न राव न बता देत हई, हो देखा दादा, इतनी सीधी सादी पतुआ पाएन, कस नर्रात है, गुर्रात है। अरे जवन बोले को तवन सीधे सीधे बोल दे, बूढ़ा हो का गुरगुरात है यू। अरे तू कब्बे से घर से निकले हो, कब्बे से घर से निकले हो, अगोरत अगोरत अगोरत, कहाँ चल गए, कहाँ चल गए, हाँ? कहन जाए दिए, कहे दादा, कहो भाग बिरड़ता ना आए, कवन भरोसा है तोहार? कहत है जाने भगवान बूढ़ा, अब तोहरा को करम नाई छोड़ब है, आज तोहरा बा पूरा करम माथ बिगाड़ जा, बहुत बहुत तोहरे जवानी चढ़ गए बाटे, हैं? बहुत तोहर जबान चढ़त बाटे, कुटुर कुटुर है, मने हो देखा दादा, चार चार ठी लड़के हो गए ना, अब हम भागब, हैं? अब हम भागब, अब जात है नैहरे, अपन ही घर दुआर सहेजा, हाँ, अब बियाह हुआ निपटा तब आए, ठीक बाटे, हम नाई दादा तना घर के खेत बारी काम कर पाए, हाँ, हमार भौजी अम्मा फोन करके, फोन करके कहिए से बोलावत, हम कहन अच्छा मरू जे घर कमा करा ली, करा ली, हैं, लेकिन बूढ़ा अब रुको कम नाई घरे दुआरे, ठीक बाटे, हम जाते अपना नैहरे। लुअला लाल के नानी भतार काटा, और जावे के नाई बाटे नैहरे वैहरे, हाँ, घर दुआर छोड़ के जौना दिन बारात जाई वही दिन जाई, ठीक बाटे। बढ़िया है नैहरे, नैहरे लागत में नैहरे मनी में गेहुआ चौरा और कुल खियावत हिन, हाँ, हमरा सब नाई खियाइत है। ठीक बाटे, कहूँ नाई जाए के बाटे। अब बूढ़ा तोहारी एक नाई सुनब, जवन मन कहा तू तवन कहा, ठीक बाटे। हाँ, बहुत बहुत तू हमर रुआ कछे के वाली हो गऊ। जात है एक सेकंडवा नाई रुकम, हाँ, तैयार होई, बैग वैग पैक करी, अपना भतीजा के बोलाई, चल जाई नैहरे। या घर से या बुढ़िया झंझट तो छुट्टी मिली। हाँ, हाँ, लोले लाल के नानी, जा, जा, घर में हरे ना जा, जैसे कदम धरबू दुआरे गोड़ छटकावा दे तोहर बता दिया था। हो देखा बूढ़ा के, तो इना सोची बूढ़ा हो, हमार तुरबू तोहर बची नाई, हाँ, उमेर हम नाई पहले वाली है, ये हम बदल गन बदल, ठीक है? तो जवन काम करू ना सोच समझ के करू, ठीक है बूढ़ा?